गोबर तो भर लीन, अब केहू देखात तो उठवाए लीत। अब भरा तसला है, अकेले उठ नहीं रहा है। का करी, कुछ समझ में नहीं आवत। तबहिने से निहारित बड़ी बियर होइ गई। अबे तक जो केहू आए गा होते, उठाए दे होते, तो अबे तक फेंक ओक के दूसर काम धंधा में लागित। चाचू बगिया मुँह नहीं आई, नहीं चाचिन उठाए देती। और ना चाची ना आई, ना अब मालतिन का पठाई, मालती का पठाए होती, मालतिन उठाए देती। अपन अबे तक का बहाए आई होइत। अब केहू देखात नहीं न, केहसे हम कहबे करी उठावे का। बियरे हुआ चली जाती है, वहीं जाब तबो चाची बिगड़िहैं, बरबरइहैं बहुत। यह देखा, यह हियाँ सुहताई के सुहतावा होई रहा है, सुहताई के सुहतावा होई रहा है। यतना दिन चढ़ गवा, कब आई तसला लइके गोबर डारे। अबे इनके गोबर घूरे ताई नहीं गवा। अबे नानी हमरे गोबर भरे निहारत यहाँ न जनी केहका। कौनो सखी सहेली का बोलाए होइहैं, वही का निहारत होइहैं। हे चाची, सुहतात नहीं रही ने, का करी, केहू मिलते नहीं रहा है। अब भरा तसला है, अकेले उठत नहीं रहा है। हम कहिन केहू मिल जाते तो वही से उठवाए लीत, और केहू देखावे नहीं भवा। अच्छा करी तुम आए गो, तुमहिन उठाए दिया चाची। लीले का तो कहि दिया चार चक्कर, लील लीहैं चार चक्कर। लीले का ना कहिए कि हाँ, हमरे भूख नहीं है, एक तसला गोबर उठावे में इनके सब करम होइ जात। हम तुमका गोबर उठावे आई ही का है? हम तुमका गोबर उठावे आई ही? हमार मालती मार भूखन प्यासन मरी जाती हैं, के उनका बने खाए का दिए हैं? कब बने खाए का आखिर? जो हमार बिटिया रानी भूखान भूखान मर जाइहैं तो फिर जौन है कि उनका कॉलेज जाए के हमें बिटिया के बियर होती है कि नहीं होती है? दिन चढ़े उठिहैं तो अइहैं, तसला लइके गोबर घंटा बहाइहैं। हे चाची, का करी, कहाँ चार चक्कर खाई थे, दुई चक्कर तो खाई थे, वहू चिल्ला करत हो। अब का करी, अकेले नहीं उठत है तो अब आई यहाँ उठाइन दिया। ज्यादा हमसे कचर कचर जबान न चलाओ, नहीं वही जबान तुम्हार काट दियबे। हाँ, और फटाक से गोबर पानी कई के घरे का आवा, जल्दी जल्दी परेठा चाय बने के हमें बिटिया के दिया खाए पिए। जीव कचाहिन कइले हैं यहाँ। यका मालतिया के बाप का कही थे कि यके चक्कर छोड़, यका बइहाए दे घरे से, जहाँ मन कहा अलगियाए दे, आपन अलग बनाए खाए, लेकिन ये मानत तो है नहीं। अब हमरे चाची आई रही, उठाइन दे होती, एक हाथ लगाइन दे होती तसला मा त का होई जाते। हम कइया चक्कर तो प्रयास करे न अकेले उठावे के, हमसे उठते नहीं है। अब का करी, कुछ समझ में नहीं आवत है। आज हमरे सहेली सुनीता नहीं देखानी कि उन्हें से उठवाए ली। ए बहिनी, आज अबे गोबरे पानी में लागी है का? ए बहिनी सुनीता, भले आयु, भले आयु, तुमहिन का तो वरखित है, कतने बेर से तुमहिन का बहुत याद करत रहिन है कि सुनीता सहेली आए जाती तो उन्हीं से गोबर उठवाए लीत। बड़ी बेर से भरे निहारित है, केहू यह की राही जात नहीं है। और तुमहिन का सोचित है कि अगर सुनीता सहेली आए जाती तो जरूर कह के उठाए देती। का बताई तुमका बहिनी, चाची तो आई रही है बहिन, लेकिन कि कहिन लेकिन उठाई नहीं, चली गई ऐसे न। कहीं अकेले उठाए के बहावे जा, चार चार चक्कर तो खात हू, खाए का तो नहीं कहतू। का बताई बच्ची तुमका शांति, तुमका तो हम कई चक्कर कहे ही, एक चक्कर अपने चाचा से तो बतावा, एक चक्कर अपने चाचा से बतावा, तब फिर देखा, तब फिर देखा तुम्हार चाचा तुम्हार चाची के कौन हाल करत ही, जो है तुम्हारे साथ ही यही तिना करत ही ना, उनके हिम्मत न पड़े यही तिना करे के, लेकिन तुम बतौबे नहीं करतू। हे बहिनी सुनीता, का चाचा से बताई, सोचित है, अबहिन चाचा अगर यक्को चक्कर जान गए ना, चाची हमार हमें साथ यही तिना करत ही, चाची के हमरे बहुत पिटिहैं, बहुत पिटिहैं। और हम सोचित है हमरे वजह से घर में कौनो लड़ाई झगड़ा ना हुए, कौनो तिना जौन है कि हमार चाचा हमरे ताई रिश्ता देखत हैं, रिश्ता उश्ता कहूँ से तय होइ जाए तो हमार चाचा बियाह कइ दिहे, चली जाबे अपने घरे। बाद में यही हुए कि रही ही तो लड़ाई झगड़ा करवावत रही, रही ही तो लड़ाई झगड़ा करवावत रही। यही के ताई बहिनी हम कुछ बताइत नहीं, सोचित है हुए ऐसे ही काहे का बिना फर्जी में हमार चाचा हमार चाची का मारे हमरे वजह से। यही के ताई हम कुछ बोलित नहीं, कहित हुए ऐसे ही जैसे चलत है चले दिया। ए बहिनी, तुम यही दिना तो करत हो, हम तो कही दिया एक चक्कर, लेकिन कि बताए दे तबे तुम्हारे चाची सुधरिहैं, लेकिन तुम बतउतू है ये नहीं, देखो बाद में ना पछता तो कहियो। ए बहिनी, हुए सही, हमरे अम्मा के, हमरे बापा के आशीर्वाद हमरे साथे है, जौन होए के हुए हुए, हम तो उन्हीं के ऊपर सब छोड़े हन। अच्छा हे बहिनी, अब आ गया तो हमका गोबरवा उठाए दिया, नहीं हमारे चाची जाबे तो हमका बहुत बरबरइहैं। एक तो हमार बहिन मालती भुखान ही है, अब अपने हाथे में चाय पराठा तो नहीं बनाए सकती। का बताई, हमसे 21 साल छोट यही, लेकिन नहीं कहती कि हाँ, कम से कम जो बड़कई जनी लागी हैं गोबरे पानी में, तो हम चाय पराठा बनाए खाए ली, न चाचिन बनाए के दिए। अब हमहीं जाबे तब ही न जौन है कि बनाए चुनाए के दिए, अब तो बियर होइ जात है, का करी, वहू के ताई बरबरात ही। तुम खेते कइती जाती है का? चलतू तो हमें साथे घुरवा ताई चलतू। हाँ बहिनी, खेतन कइती जात रहे ने, दूसरे रास्ता कहीं, फिर हम कहीं ला यही रास्ता कहीं चली जाई, शायद तुम मिल जा, मिलिन गयू, कहे से कि हम जाने ने तुम वही ठैया हुआ जहाँ भैंसी बांधी रहा थी। हे बहिनी सुनीता, एक तुमहिन तो हमार साथ दिया, यह तुमहिन हमार साथ दियत हो, हमरे सुखे मा, हमरे दुखे मा। हम कबो अपने ससुरे चली जाब, तुमका बहुत बहिनी याद करबे सुनीता। उ तो बहिनी हम देखबे करबे, हमें याद करत हो कि बिसर जात हो। अच्छा चला उठा दी, नहीं बहिन तुम्हार चाची बहुत बरबरइहैं। एक तो बहिनी आज बीड़ो बिसर गइन, बहुत गड़त है मुड़वा पाई। चला जल्दी जल्दी चले रहा। हे बिटिया मालती, तुम परेशान ना हुआ, आज इनके देखा बहिन हम कचूमर ना निकाल लीन ना तब तुम कहियो। हे मम्मी, तुम शांतिया के अगर पहिले से सुधारे होतू ना तो आज यह नौबत ना आउते, जौन हमें भूखे पियासे चौबीसों घंटा मारत है। हे बिटिया, हम का करी, तुम्हारे जौन बाप हैं उनका तो हम कब समझावत समझावत परेशान होइ गए, लेकिन वे मनबे नहीं करते। आज इनका नानी के हम बताइत है। हे अम्मा, हमरे भूख एत्ते करियरे के लागी है, एत्ते करियरे के लागी है। एक तो काल संझा के हम पहुड़ गइन, कुछ नहीं खाइन, ऊपर से इतना दिन चढ़ गा, अबे हमें कुछ मिला नहीं। हमार भूख एत्ते तेज लागी है, अगर अबहिन हम रसोइया में पहुँच गइन ना, तो जितना बर्तन भड़वा धरा है, सब उठाए उठाए के बहाए दिया, बाल्टी वाल्टी के पानी सब नाय दिया वहाँ, कि तो हमें फौरन चाय पराठा मिले के चाहिए। हे बिटिया, थोड़ी देर सबर करा, थोड़ी देर सबर करा, आज इनका नानी का आवे दिया, तबहीं हम इनका बताइत है। जौन हमरे बिटिया के भूखन पियासन मार डावत है भिनसारे भिनसारे। अरे जो उठ जाए अंधेरे तो के सब काम धंधा जल्दी ना उठ जाए। हे बिटिया, तुम यहतिना मुँह ना बनावा, तुम यहतिना मुँह बनाई दिया, ते कचूर अच्छा नहीं लगते हमार ससुअन के बिटिया। चला स्माइल लाओ, स्माइल लाओ मुँहे पे, मुँहे पे स्माइल लाओ, तो फिर बढ़िया जना हमरे बच्ची के मुँह, हमार गुड़िया रानी के मुँह एकदम जैसे रानी गुड़िया, रानी परी उतरी आई हैं, इंद्र के परी, जैसे परी लोक से आई हैं हमार गुड़िया रानी, हमार मालती। ए अम्मा, हम सही सही इतनी सुंदर यही? और का बिटिया, का हुआ हम झूठ बोलित है? तुम तनिक सुंदर नहीं, बहुत सुंदर यह, बहुत। और जो स्माइल करे लागत हो ना, तो और सुंदर लागे लागत हो। और का बिटिया, ऐसा लागत है बहने मेकअप करवाए के निखरी हुआ ब्यूटी पार्लर से, इतना तुम्हार मुँह चटकदार है। हे अम्मा, तुमका का बताई, सही बात ना, यही सब देख के तो शांतिया हमसे जरबे करत ही। यही सोचत ही, कुछ खाना पीना ना देई, तो एक दिन पतरा पतरा एकदम सुटकान झिनुआ होइ जाए, जौने नीक ना लागे, गाल वाल एकदम पिचक जाए। यही सोचत हुआ शांतिया, यही के ताई हमें खाए पिए का नहीं देते, तुम जाना का? अरे तुम चुप रहा बिटिया, देखे अबहिन हम ये शांतिया के बताइत है, रह जा, रह जा, एका गोहराई देखी गोबर फेंक के, अबे लौटी कि नहीं लौटी, अबे नानी हमरे हुआँ नहीं है। शांतिया, ओ शांतिया, कहाँ मर गए आए, कहाँ मर गए? अबे गोबर पानी तोहार भा नहीं, अबे चूल्हा मा लकड़ी नहीं परी। हे चाची, अबे घूरे से लौट के आइत है, अबे तो गोबर बहावे गए रहिन, अब इतनी दूर घूर है तो फिर बेर तो लागिन जात है। अबहिन लौट के आइन, तब सोचत रहिन चली खाना पीना में लागी। देखो अम्मा देखो, आउते मान तुम्हें पाठ पढ़ाई दिही, तुम्हें पाठ पढ़ाई दिही, पाठ पढ़ावे में तो बहुत फारवटी हैं। एक बात कान खोल के सुन लिया शांति, हम तुम्हार पाठ ना पढ़बे समझो, तुम अपने चाचा का पाठ पढ़ायो, हम तुम्हारा सब जानित है, तुम जौनी टीना के यहाँ जीव चोरा के घर के टहली से चली जात ही गोबर बहावे, फिर लौट के आवत ही दिन चढ़े दोपहरी। हाँ तो नहीं तो, जने सब भूखान रहा खाए बनाई ली, इनका कुछ करे का ना पड़े। हे चाची कहाँ, जौन है कि तुम उठौबे नहीं भऊ गोबरवा, फिर बहिनी सुनीता आई तो नहीं से उठवाई नहीं तो फिर गई नहीं बहावे, तुरंते बहा के लौटी था, यक्को मिनट केहू के लगे ठाढ़ी तो नहीं भईन। बस बस, तुमका तो वही सुनतिया बर्बादे करे है, तुमका वही सुनतिये बर्बाद करे है, वही कहे में तुम चलत हुआई, नहीं वा का करे, वा तिजुनी हुआ गए रही ही। अच्छा, अब जो आई है इतने बेर के ना, तो फिर अब जा जल्दी चाह परेठ हमें बिटिया के बारे रेडी करके लेके आवा, वहाँ बिटिया बहुत तेज के भुखानी है। देखा क्या कहूँ इतना सुटकान चली जाती है झुरान, तुम तो चार चार थाली खाए के भैंस हुआ चली जाती है। हे चाची, यही दिना ना कहा, बनाई थे पहले खाए थे नहीं, पहले सबका खवउबे करी थे। जौन है कि यो कब चार चक्कर खाए न, भला हम दो चक्कर खा लिए, इतना टहल करत करत थक गए रही थे, भूखे प्यास से सब मर जात है हमारे खुदे न। अच्छा चला चला जा जल्दी बनवा जाए, हमार बिटिया भुखानी है कि नहीं भुखानी है, हमें पाठ ना पढ़ावा। अबहिन हम मालती के लिए चाय पराठा 10 मिनट में लेके आई थी। मालती के माई, ओ मालती के माई, कहाँ गई हमार बिटिया? बैठी तो है, चितवत नहीं न का? आंधर हो गया का? हमरे बगली बैठी है तुम्हार बिटिया। अरे छोटकई बिटिया के तो देखते यही भाई, छोटकई का देखी तो हम बड़कई का पूछत रहेन, शांति का। शांति के ताई एक ठैया खुशखबरी लइके आवा रहिन ही। बस बस, वही के तुमका चिंता लाग रहा तो वही के ताई खुशखबरी लइके आया। और या जौन बैठी है, या तो तुम्हार बिटिये ना आई। अबे भूखी प्यासी बैठी है, का जानी कहाँ नानी घूमत रही ही। भिनसार भवा जब से तब से घूमत रही, अब गए हैं रोटी पानी में लागी हैं। ए अम्मा, बप्पा कौन खुशखबरी लइके आवा है दीदी के ताई, एक चक्कर पूछ तो ली। अब मुँह से बोल नहीं फूटत है का? तुम्हार बिटिया पूछत आवा है, कौन खुशखबरी लइके आवा शांतिया के ताई आए? अब मुँह से बोल नहीं फूटत है। अरे भाई, जौन है कि मुँहे से बोल तो फूटबै करे, लेकिन हम सोचत रही ना, बस शांति के सामने न बतौबै। अब यक्के चक्कर बतौबै, बार बार का बताई, अब सब केहू जो इकट्ठा होत जाए तो फिर बतौबै। अउ का, अउ का, शांति के सामने बतइहैं, जैसे हम सब कौनो कुछ हबै नहीं, हम सब दुश्मन यही आए तुम्हार, हम सब दुश्मन यही। अरे जब बहिने बताइ देबा तो कुछ होइ जाए का, वहके जानब जरूरी है? अरे मलकिन, तुम यह कैसी बात करे लागत हुआ? के कहिस तुमका कब तुम हमार दुश्मन हो? हम तो यही कहित है, बस शांति आ जाए तो सबका एक साथे न बताई। का करत यहाँ, शांति बोलावत हो? बस बस, ज्यादा हमरे ऊपर घिउ ना चपरा, समझा कि नहीं? हम तुमका जानित कौनी तिना के यहाँ। का करत यहाँ, सारा दिन घूमत रही, अब आई यहाँ रोटी में लागी है, हमार बिटिया भूखान बैठी है। अरे तो भाई, मालती का उनके साथे लगाए दिया करा ना, अपन दो बहिनी बनावा करें। आखिर कुछ दिन में इनहू के शादी बियाह करे का है, ससुरे जइहें, कुछ होते न रहे तो तुमहिन का सुने का मिले, हमें का करे का है, जौन इनका रोटी पानी में नहीं लगौतू। हे मालती के बाप, कान खोल के सुन लिया, खबरदार जो हमें बिटिया का रोटी पानी में लगावे कहा तो। हाँ, हमार बिटिया रोटी पानी अब करे, अब यहके ताई यही टहल रह गया है। शांतिया का करे का ताई है? शांतिया का करे का है? अब हमार बिटिया छुई मुई नान थून है, यहका हम रोटी पानी में लगाए दी, बड़े चले हैं, बतावत हैं हमें। हमार बिटिया कुछ न करे, खाली बैठ के खाए बस। का करी भैया, हमरे तो बोलते मान मालती के बारे में कुछ, तुम हमसे लड़ाइन लागत हो, और एक दिन तुमहिन पछताबू, और इनका कुछ औते जात ना रहे। और जौन है शांतिया का तो सब कुछ आवत, वहके महतारी बाप ओहके बचपने में मर गवा, लेकिन देख लिया अपने नाम सब गुण सहूर सीख लिहे है, और यहका तुम कुछ सिखौते नहीं है, एक दिन तुमहिन का पछताए का परी। चाचा आ गया का दुकान पर से? हम तो तुमका जनबे नहीं भई, नहीं तुम करा सैया से निखारे लाई होइत खाना। अरे बिटिया, खाए लेब, खाए लेब, अब आवा ही तब कुछ बेरे के ताई आवा ही, अब खाए लेब। तुम खायो कि नहीं खायो अबे? खाई तो तबहिने खात रही हम, तबहिने रसोइया कइती गए रही तो देखी न पहले बनाई फिर खात रही ही। चाची, अबे तो जैसन बनाइन वैसन लइके चली आई त है। बिना खाइन ऐसे मोट मोट भय हाय, भैंस हस। चार चक्कर खा ली है चार टठिया, बताइए खाबे नहीं भइने। एक तो खइहे ऊपर से झूठ, एक तो चोरी ऊपर से सीना जोरी। बस मालती की अम्मा, बहुत ज्यादा ना बरबरा। देखी थे जौन है कि शांति सारा दिन टहली में लाग रहा थी, एको टहल महतारी बिटिया छूतू नहीं। हम कुछ बोल दी तो फिर खराब बड़ी जल्दी लागत है। बनाए के लाई है तो खाइस तो का भाई? ए बहिनी मालती, लिया खाए लिया, पराठा बनाए लाई यही। चाचा, तुमहू खाए के लाई जाए? हे बिटिया, खाए का तो तुम लउबे करो, तुम्हरे ताई आज एक ठैया खुशखबरी लावा ही, सुन लिया पहिले। ए चाचा, हमारे ताई ऐसे खुशखबरी कौन हो सकत है आए? ए बिटिया, तुम्हरे ताई एक ठैया लड़का देखे ही, बहुत सुंदर है, घर परिवार सब अच्छा मनई है बहुत, और गाँवों में घर है, शहरों में घर बना है, सब शहरे में रहत ही। बिटिया हो, तुम्हरे ताई वा रिश्ता आवा है, लड़का वाले तुम्हार फोटो देखे हैं, तुमका पसंद करे हैं, और काल ही अइहें देखे, बढ़िया तैयार हो जाऊ, ठीक है? आ या जौन तुम्हरे पछवा बैठी है, यह के कब करबाए? यह के कब करबा? जब इतना नीक रिश्ता मिला रहा है, तो यह के साथे नहीं बात कर पाया? अरे मालकिन, तुम परेशान ना हुआ। का हुआ, हम मालती के ताई नीक रिश्ता ना देखबै? इनहू के ताई भाई नीक रिश्ता देखबै, इनहू का शहरे में करबै, चाहे जहाँ शहर में करी, लेकिन कि इनहू का शहरे में करबै। अब जौन है बड़कई जनी के पहिले करे का है, फिर इनहिन का पसंद करे यहाँ, तो फिर ठीक है, बड़कई जनी के पहिले होइ जाए, हम अपने मालती का देखी, तब तक हमार मालती अबे हमरे घर में और रहे कि अबे हमार मालती कई दिन के हबे यहाँ, अबे बड़कई जनी छोट यहीं 1 साल के, अब पहिले बड़कइन के तो हुए। का देखबा तुम नीक आए, किस्मत किस्मत के बात हुआ थे, हमेशा नहीं यही तिना के रिश्ता मिल जाते। तुमका का आवे आम घास, जब इतना नीक रिश्ता मिले रहा तुमका अपन छोटकई बिटिया करे का रहा है। शांति के बाद में होते चाहे ना होते, कहूँ देख के गरीब दुखिया खिया कई दिन जाते। हे चाचा, जब चाचिन का इतना रिश्ता पसंद है मालती के ताई, तो मालतिन के बियाह कई दिया ना, हमार बाद में कई देहा। ए बिटिया, तुम परेशान ना हुआ, तुम्हरे बहनियों के ताई यही तिना हेरबे, तुम परेशान ना हुआ। पहले तुमका वह सबके ऊपर सिंध करे हैं, तुम्हार बियाह बर होई। अच्छा चला, हमरे भूख बड़े करियरे के लाग गया है, जौन कुछ बनाए हुआ चला हमें खवावा चल के। तुम चली जाबू तो पता नहीं केहू खवावे पियावे कि नहीं। हाँ, हाँ, नहीं, हम सब भूखन मार जाई। हमरे समझ में नहीं होते, यह के माटी दीन जात रहा थे। जब इतना नीक के रिश्ता मिला रहा, तो हमरे मालती के साथे नहीं बात कर सकत रहा है, वह के मोट भैंसी के साथे बात करे है। हाँ, हमरे कुछ समझ में नहीं होते, मुले यहो अबे हमें नहीं जानते, हम काव काव कर सकी थे। ए मम्मी, या शादी तो हमहिन कई के रहब, चाहे जौन होई। या शादी हम शांतिया का करे ना दियबै। जो भल बताओ ले, शहर में रहे का है, गाँव में घर दुआर बना है, तो हमहिन या शादी करबै, चाहे जौन होई। आ हमार शादी ना भई ना, तो फिर हम बताइन, हाँ, जान लिहू तुम। हे बिटिया, तुम परेशान ना हुआ, तुम परेशान ना हुआ, हमरे होते हुए ऐसा होइ नहीं सकते, ऐसा होइ नहीं सकते कि तुम्हार शादी ना हुए। हम कुछ ना कुछ कई के हम खुदे तुम्हार शादी करवाए दियबै। हाँ, तो नहीं तो चले, चले ये देखे आगे हम का का करी थे। बड़ा चला है शांति के ताई रिश्ता देख के आवा है ना। तुम खाए लिया, तुम परेशान ना हो, तुम परेठा खाए लिया, बनाई के दई गए है। आए गा है, देख लिया भले कि तुम शांति का, लेकिन तुम सब केहू अबे जानते नहीं हम कौन इतना घूंघट में घोटाला कई दी थी। घूंघट में अपने बिटिया का ना बैठा दी ना, तुमहू सब केहू सोचब्या। का जनी कहाँ है सब केहू, अबे लड़कियों को नहीं दिखावा चाहते। नमस्ते आप लोगन से, भाई बिटिया रानी आए रही हैं। नमस्ते, नमस्ते, और सब ठीक है? हाँ, हाँ, सब ठीक है चाची। हमें आपके बिटिया भाई बहुत परसिंद आई ही, हमरे बेटवो को बहुत परसिंद है, बस एक चक्कर और दिखाई दिए। का बताई तुमका, वह हमार सग बिटिया ना आए, हमरे जेठानी के बिटिया आए। अब हमरे दीदी और भैया जौन है कि हम आइन ही, हमरे वह शांति बच्ची नान के रही, तब खत्म हो गए हैं। हमहिन सब यही वाली नहीं। और शांति के बियाह बर करे का है, हमारो एक बिटिया है, वहू खूब सुंदर है, देख ले अपन दू जने का देख ले हा, अपन जे केहू तुमका सब केहू का परसिंद है, वह के साथे हो जाए। नमस्ते आंटी। नमस्ते, नमस्ते बिटिया, और ठीक यहा? तुमका तो हम बिटिया बहुत दिन से परसिंद करे ही ने, जब से जानिन है कि जौन है बनवारी भैया के बिटिया है एक ठैया। तुमहिन तो जानत रहिन, इनका तो नहीं जानत रहिन भाई छोटकई जनी का। हे काकी, हमार वहू बिटिया भाई बहुत गुण सहूर दारिनी है, सब काहो में तेज है। जौन है कि अपन तुमका जौन बिटिया परसिंद हुए, छोट बिटिया परसिंद हुए तो कौनो हमें एतराज नहीं है, वही कह दिया भाई। हाँ, वह बात तो ठीक ही नहीं है। मुला भाई के अपने बेटवा के साथे हम यक्कै ठैया कह सके, दोनों के कह नहीं सके थे। और भाई अब परसिंद करे ही बड़कई के, हमहू हमार बेटवा तो बड़कइन के साथे करबे, शांतिन के साथे। शांति बिटिया, तुम्हारे चाचा कहाँ गए? आंटी, चाचा कौनो इमरजेंसी बहुत काम पड़ गवा, दुकान पे चला गए। कहे तब तक बिटिया तुम नाश्ता पानी कराओ, हम आए रही न बहिन। हे बिटिया, कौनो बात नहीं, चाचा जो दुकान पे चला गए, चाचा से कह दियो हम फोन से बात कर लियब। और जौन है कि आपन हम बियाह हुआ के दिन साइत सब धई दियबै, आपन बियाह बर जल्दी हो जाई, ठीक है? अच्छा आंटी, आप लोग भाई पहले नाश्ता पानी तो कर लिए। हाँ, हाँ बिटिया, नाश्ता पानी तो होते रही। अब तो हमरे घरे अउबू, रोजे नाश्ता पानी करउबू। अच्छा चली थे, हमहू का बियर होती है, फिर बाद में बातचीत और हुए, ठीक है? मिल गए तुम्हारे कलेजे का ठंडक, आए? मिल गए। हमरे बिटिया का सब सुख चैन, सब कुछ पूरा अधिकार छीन के बैठी है हमरे घर में तू। हे चाची, हम का करी, वो सब केहू हमहिन का परसिंद करे हैं तो हम तो कही थे कि जौन है मालतिन के बियाह कइ दिया, हमारे ना करा, लेकिन अब सब केहू हमहिन का परसिंद करे हैं, ते में हमार कौन गलती है? तुम्हार यही गलती है, तुम कान खोल के सुन लिया हम जौन कही। विदाई के समय सुन लिया, तुम बइबे नहीं करिन, अपने बिटिया घूंघट के आड़ में बैठा दिया, अब समझियो कि नहीं? हमार बिटिया भाई घरे विदा होई के जाए, तुम्हार जाए के जरूरत नहीं है, तुम्हार शादी बियाह ना होए, समझियो? अब अपने चाचा से सांस ना लियो, चाची का कही, समझो कि नहीं? नहीं तुम्हार गोड़ हाथ तोड़ देबै। ठीक है चाची, जैसा तुम कहबो वैसे करबै। आज हमार शांति बिटिया विदा होइ जइहैं। का करी, हमहू को तो बहुत दुख है। हमार शांति बिटिया रही, हमार बहुत ध्यान धरत रही ही, हमार कतनी सेवा करत रही ही। चला, हमरे शांति बिटिया के साथे सबके आशीर्वाद, हमार शांति बिटिया जहाँ रहैं खुश रहैं। आप सब परेशान ना हुआ, हम शांति खुश से रखबै। अब लइके चला जाबै परदेसै। हे बहिनी जीजी हरी, देख ले आप लोग, हमरे चाची का हमरे साथे कौनी तीना करत हैं। अब ऐन वक्त पे विदाई के समय अपने बिटिया कौनी तीना विदा करत हैं। लेकिन शायद चाची नहीं जानती, ये विदा होई के चली जइहैं भले की, लेकिन ये वे घर में रह ना पइहैं, हमें पता है। वैसे ही हमार खुशी ना चाहिए, हमरे बहिनीन की खुशी सही। देखा जाए आगे जौन होए। हे बहिनी जीजी हरी, अच्छा अगला भाग देखा जरूर जाऊ। अब जात ही विदा होई के तो ससुरे में का हुआ थे। बहिनी जीजी हरी, बताऊ जरूर कई के वीडियो कैसी लगी। वीडियो पसंद आई हुए तो वीडियो को लाइक कर दिया जाऊ, चैनल का सब्सक्राइब कर दिया जाऊ और अगला भाग देखा जरूर जाऊ। अगले भाग में देखा का हुआ तो हमरे सास इनका घर में राखा थी कि बइहावा थी, हमका लई जात ही। और बहिनी हरी, हमें चाची हमरे ऊपर बहुत अत्याचार करे हैं, आखिरी समय तक समझा करती हैं। चला बहिनी हरी, अब देखा आगे का हुआ अगले पार्ट में। आखिर हम जौन सोचे रहन, वा कइन के रहन, अपने बिटिया के हम घूंघट में बैठाइन दीन। हाँ तो बहिनी जीजी हरियो, चैनल का सब्सक्राइब जरूर कर दीहें, जौने दूसरा भाग सबके पास जल्द से जल्द पहुँच जाए। तब तक के लिए बहिनी जीजी हरियो, सब केहू से राम राम, प्रणाम, टाटा, बाय बाय, हर हर महादेव।